पछोर ली, अब पछोर के धइ दी, मारे घाम होए लाग। अब तो सुबेरे सुबेरे जौन टहल घरे के रहा, कई के तो खेते कई के निकर जाए तो भले रहत है। अम्मा का जनी कहाँ गई, अउती बनाए बनाए धरे ही खाए पी लेती। राम जी सोवै फूले सेजिया तौ सीता जी जगावै, तौ सीता जी जगावै हो। ओ राम जी सोवै फूल सेजिया तौ सीता जी जगावै, तौ सीता जी जगावै हो। ओ स्वामी भाभी के भइले लालनवा तौ नैहरे हमें जाबै, तौ नैहरे हमें जाबै हो। हो स्वामी भाभी के भइले लालनवा तौ नैहरे हमें जाबै, तौ नैहरे हमें जाबै हो। या देखा हमार नानी का गौनई सूझी है, गौनई गावे के जूनी है अबे, अबे गौनई गावे के समय है इनका, बैठी आराम से गाए रही हैं। अरे अम्मा, तुम कब आयो? अरे जब तुम गौनई गाए छुट्टी पायो तब देखो हम कब आइन। अरे अम्मा, वो तो हम ऐसे गावे लागे ने, हम तो गोहूँ पछोर रही हैं। चलो खाना वाना खाइहो। और का खाना न खावे, खेते कइती नहीं जाए का है का? अरे बड़का, का करत यहाँ सास पतोहिया? हे दे, कहाँ तू लइके चल देहु अपने नौकई पतोहिया का? का अम्मा, नौकई पतोहिया आई, जवन अब की बियाहवा भवा वही यही? आउ का वही नवाए, हम कहें तू सब केहू तो अउबू ना, लाओ हमही घुमाए लाई। हाँ बड़कई जिज्जी, हमहिन नइकई पतोहवा ही, हमहिन यही। हम कहिन कि तू सब केहू तो अउबू न भाई, अम्मा हरी तुहका सबका बहुत बतावत रही, तो हम कहिन चला अम्मा फिर आज हमका मिलाइन लावा सबसे, तो कहिन चला, वही आइन ही। अरे भले चली आऊ, भले चली आऊ, आऊ भले आज हमरे किहाँ तू तो भाई। अरे आई तो हइये कउनो दिन, मुला की का करी, यही काम में बूते में लाग रही, छुट्टी नहीं मिलते हमका। आ बैठा, आ बैठा भाई, नइकई दुलहिन यहू, आवा बैठा। लावा जिज्जी, हम पछोरी, बैठा तू, हम अब आए गए ही, अब हम ना करबे का? हैं? देवरान के होते हुए जेठान करे भला। अरे नाही, नाही, तोरे वही गर्दा वर्दा पड़ जाए, तू रह दिया पछोरे का, हम पछोर लीत है। और आई यहाँ आज पहले दिन हमरे घरे तो तुसे टहले करवउबे। अरे करे तो हबे है, आज नहीं कल करबू। मुला की अब आज नई नई अबे आई है हमरे घरे, आज उते तुसे टहल करवावे लागी। अरे जिज्जी, हियाँ ना आवत बताई, करबे न फिर का करबे, टहल तो करबे करबे। अब हमका करे के चाहिए, अब तू सब केहू बैठा। का मंझिला, कहाँ से पतोहिया लायू भाई? बड़ी नीक पतोहिया है, बड़ी गुणवानिया है, बहुत सहूरदारिनिया है। देखत यह, देखत यह, आज पहले रोज हमरे खिया आई है, उतई टहली में लाग गए। यही तिना पतोहिया अगर हमरा होते तो का बात रहते, कहाँ पाए गऊ तू यही तिना पतोहिया भला? काहे अम्मा, हम कौनो टहलिया नहीं करित का? हैं? जवन इतरा कहत यह, कौनो टहलिया कमी है का हमरे करे में? अरे करत तो हवे मुला की कहाँ तू, कहाँ इनके पतोहिया। देखत यह, देखत यह, अउते मान तोहरे हाथे सूप लइ लिहिस, यही तिना तुहू कर तू केहू हियाँ जाए की, औ बहुत सहूरदारिन यहाँ तबत लइ लिहिस। तू तो हुआ तू जंगल चौराहे बैठी रहतू, भला तू उसे मिलई ना आइस, इतने दिन से आई है बेचारी, औ ना कही होबू कौनो रोज की जाई मिल आई जाके, देखा, देखा आज खुदे बेचारी आई मिलई। अच्छा, अच्छा, बस करा छोटका, बस करा, ज्यादा ना बड़ाई करा हमरे पतोहिया के, बेकार के लइके अउबे भइन। अच्छा, सब केहू बैठत जा, हम जाई जिज्जी घर, भाई हमरे घरे तू सब केहू आऊ नहीं कि अपने घरे में कुछ बनाई खवाई, जिज्जी घरे जाई कुछ बनाई लाई जाए के तो खावा जाए सब केहू, सब केहू खा। अरे हाँ, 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 नइकई पतोहिया, तो हमरे मन के बात छीन ले, तो भाई सबका हम तिया जी हा समय लागत है। जा, जा, बनाई लाओ, बनाई लाओ, हुएँ रसोइया में सब कुछ धरा हुए सामान। हाँ भाई, पतोहिया तो हमार बड़ी नीक है, सब गुण संपन्न है, एक्को गुण के कमी नहीं है। जब से आई है ना, तब से यही तिना ही के घर परिवार में बखाने हुअत है। एक तोहार पतोहिया देखिए, एक हमार पतोहिया, इनका मोटका का का कहा है। जब से आई है, केहू कबो न कहिस, एक तोहार पतोहिया नीक है, एक तोहार पतोहिया बढ़िया टहल करत है कि का कइ लिया थे, कुछ केहू न कहिस। अरे का कहे, जो कुछ कइ नहीं पउती, का कहे, न सिलाई सीखे हैं, न कढ़ाई सीखे हैं, न बुनाई सीखे हैं, का जनी का सीख के आई हैं। हे सासू अम्मा, जब से आई है, कहा कहा सब टहलिया तो करी ता, तो फिर कहे बिना जबे हुआ तबे कहे लागत दूसरे दूसरे के पतोहिया के देखा तू तो। आखिर के का करत है, कैसे तू जानत यह? तोरे सामने के कौनी तिना बोलत है, पीठ पीछे कौनी तिना बोलत है, जानत यह? पहले पहले तो आवत तो सबे यही तिना देखावत है कि सब करबे, सब करबे, वो तो बाद में पता चलत का करत का नहीं करते। ए बड़की देख, हम पहले न बताए दीत है, सास पतोहिया के झगड़ा में तो हमरे पतोहिया के नाव लिहियो ना। हाँ, हमार पतोहिया सब गुण संपन्न है। और बतावत या का कि पहिले कैसे करत, बाद में कैसे करत है। अरे हटावा, हमार पतोहिया गया है बनवे, नहीं तो वही हम बोलाए के लेके चली जाइत। 2 मिनट लड़त है तो हमरे पतोहिया के ओहमा बीचे में लावत है। अरे नाही, नाही मंझिला, तोहरे पतोहिया थोड़ा को केहू कुछ कहत है? भला तोहार पतोहिया सब गुण संपन्न है खुदे, और केह के तनी हिम्मत है तोहरे पतोहिया कुछ कहा है? अरे बनवे दिया, बनवे दिया भाई, गए है बनवे, देखा भाई का का बनाए के लावत है, खाए लीहे, यो मोटका खाए लीहे, देख लीहे, देख लीहे, अपने तो काहे सहूर है नहीं, और कुछ कह दिए तो चिरिक बड़ी जल्दी जात ही। सासू अम्मा, बगलिया, बगलिया बनाए के लेके आए गई ना। देखत यह, देखत यह छोटका, हमरे पतोहिया का बनाए के लेके आए झन न दे। हाँ मंझिला, सहीन कहियो, सहीन कहियो भाई, तहार पतोहिया तो बड़ी तेज तर्रार है भाई, ये इतना पतोहिया हमका मिले के रही ही। काव काव आए बनाए के लाई है, देखी तो। अरे ई तो जानो चाउमीन हस देखात है, चाउमीन बनाए के लाई है का? आह रे दैया, यक मिला हमरे मोटका है, इनसे कहत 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 हम थक गए कि कौनो रोज जौन लटके वाला रहत है, ओका बनाए के हमका खवाए दे, हमका खवाए दे। मुला भाग में हम सोचिन हमरे नहीं है अब खाब, मुला तोहार पतोहिया आज हमका बनाए खवाबे करी। सासू अम्मा, बड़की जिज्जी, सब जनी के बड़े तैयार है चाउमीन। ले फटाक फटाक खाए खाए बतावा कसक बनी है। नम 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 नम। नम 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 नम। भाई खाए के चाउमीन मजा आएगा। सही बड़कई अम्मा, मजा आएगा चाउमीन खाए के। तोहका जब कबो खाए के रहवा करे, हमरे घरे चली आवा करा। हाँ, उबे तो हइये, उबे तो हइये, तू नीक नीक चीज बनवत हो। हमरे एक जनी है मोटका, ये कबो कुछु बनौती नहीं, हमका कबो आँखी से देखे के मिलते नहीं। हे अम्मा, ई सब चीज मारे के नुकसान करत है। ये ताई हम कबो कुछु बनाइत नहीं कि एका सबका खाबू, अब बुढ़ापे बेरी मारे तेल सब रहत है, मैदा और सब नुकसान करत है कि नहीं करते। और तुम बताए रही हो जवन कि कुछ बनौती नहीं, का बनाई, यही से नहीं बनाई थे एका सबका। अरे जिज्जी, कबो कबो खाए चाही, के हुआ रोजे खात है, खा तू देखा, अम्मा दोनों खाए नहीं, अब तू बे लगाई नहीं लगाए, खाए के देखा कसक बना है। अरे पतोहिया, अरे छोटकी पतोहिया, नईकी पतोहिया, नीक तो बहुते बना है। हम फिर अउबे कौनो रोज तोहरे किया, फिर बनाई कुछ यही दिना खाए का। तू खा लिया ना छोटका, आखिर तू ना खाबू का? अरे तू खा बड़की जिज्जी, खाए के बतावा कसक बना है। अबहीं हम अंदरवा बे धरा है, खाए लेबै। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, अरे कहाँ चली गई? कहीं नहीं खाए के निकली घरे से। मुला का जनी कहाँ चली गई यार। अच्छा खा है जहाँ हुआ। का है रे मोटकी, चिल्लगुहार मचाए हस? अरे हे अम्मा, ये बनाई खाए का तो हम कहीं खाए के लिए अम्मा छुट्टी मिले। यह का आवाज बनाई है? ये हमका तिनको भर पसंद नहीं है। यह हम ना खाब मोटका, हम बताए दे रही पहले से ही। का जनी का हुआ वही मरीजन के खाना रोज रोज हमका बनाए बनाए खवाउती है। अरे हे सासू अम्मा, मरीजन के खाना ना आए, देखा तनी के बढ़िया रोटी है, सब्जी है, मूरी लाई है कतर के, और टमाटर लाई है कतर के, मिर्चा लाई है, और अपन घी डाले ही। देखा तनी खा तो बड़ा स्वाद आए, ये सब शरीर के बड़े बहुत लाभदायक हुआ थे, शरीर का ही बहुत चीज दिया थे, और सलाद उलाद खाए से शरीर हमार सबके स्वस्थ रहा थे। और का खाबो, का खाए के मन से है बतावा तोहार हमका। हम यह का ना खावे, हम खावे पकौड़ा, समझू कि नहीं? एक लई जाके धरा जाए कि तू हमका खवाए है, हम जाई है ओके खिया, मझली खिया। देखियो के खिया बढ़िया के पतोहिया बनाए हुए, कुछ ना बनाए हुए तो हम जाब तो बनाई दे हमका। और एक तू खा, हम ना खाब। अरे सासू अम्मा, का तू रोज रोज दूसरे खिया, दूसरे के दुआरे दौड़ी जात हो खाए के ताई, आए? घरे में सब कुछ मिलत नहीं का तोका? हम दौड़ी नहीं जाए, तू हमका बोलावत खुदे बड़े प्रेम भाव से कहा थे कि अम्मा तू चली आवा करो, जो तोहरे खिया मोटकी कुछ नहीं बनावते, तुम चली आवा करो, हम तुमका बने खवावा करी जवन कुछ कहा करा, और हम जाए रहे वही खिया खा बतावत यहाँ दौड़ी चली आवत हूँ। देखत यह, देखत यह बहिनी जीजी हरियो, हमरे सास का खाना ले हम ठाढ़ यही, गई अब दूसरे ठाई फैलावे हाथ, का जनी का खइहे। अरे चाट पकौड़ा जरूरी है खाब रोजे, खाए से नुकसान करत कि नहीं करते? बुढ़ापे में यही खात यहाँ नुकसान करे तो केका खले, हमहिन का तो खले। मुला जीभ बहुत इनके बाहर निकली रहा रे खाए ताई का सबका। और बढ़िया सादा भोजन ना कर सकती है, सब कुछ लाई यही बढ़िया बनाई के, ये खाए ले गई। देखा वही का खवावत ही छोटका रानी नहीं कहीं पतोहिया जवान आई है। चला फिर हमका का करे इनका भाई, हमार कहा सुना मन बने करते। खाली यही कहा थी, तू कुछ बनाइन के नहीं खवाउतू, कुछ बनाइन के नहीं खवाउतू, तो का करबे करी हम? अबे आज का जानी कहाँ हमरे नइकई पतोहिया छनना घोटना आज अबे लागा है, का जनी काव काव बनवा करत है। अरे रोज रोज नुकसान करत, मुला मानत नहीं, का जनी काव आज बनवत है। बैठी यहाँ का मंझिला, आय? पतोहिया अबे कुछ बनाइस खवाइस नहीं का? अरे आवा, आवा छोटका, तुहू बैठा। कुछ आज की छनना घोटना में लागी है, देखा कब लइके आवत ही। तो फिर बहिनी जीजी हो, यह के मतलब सही समय पे आइ गई ही, सही वक्त पे आई ही, बढ़िया करिन चली आई, नहीं हुआँ वही सब्जी रोटी खाए के आपन पेट भर ली, तब हियाँ आई ही, हियाँ बढ़िया नीक नीक मिले वही कुछ खाए का हमका। हाँ बहिनी, भाई तोहार तो पतोहिया हवै, यह सब गुण संपन्न, नीक नीक तुहका बनवत खवावत है, तोहार तो मजे मजा है। हमार एक मोटकी पतोहिया है, कुछ भूलियो के नहीं बनौते। अरे हे बहिनी, जब तुहका जवन कुछ खाए के रहा करे, फट दे हमें किया चली आवा करा, बतावा करा, हमार पतोहिया तुहका तुरंत बनाई खवाई। अरे नीक थोड़ो लागत है, रोजे रोज केहू के दुआरे पहुँचा रहा है। सासू अम्मा, या फटाक से बढ़िया गजरी के हलवा बनाई के लाई है नीके दिना के। अरे गजरी के हलवा, लाओ लाओ भाई, अबे पूरी ठंडी बीत गए, गजरी के हलवा कबो जीभी में न धरा। लावा लावा, बढ़िया करियो पतोहिया, नईकी पतोहिया, नईकी दुलहिन, जवन हलवा बनाई के ले आई, बहुत नीक करी। ले ले खा, खा सासू अम्मा, का कहियो, अबे पूरी ठंडी बीत गए, अबे गजरी के हलवा नहीं खायो। हम तो न जनी कई बार बनाए, तुहका जब कबो जवन कुछ खाए के रहवा करे, तू फौरन हमरे किया चली आवा करा, हमसे एक आर्डर दिया बस हमका, हम तुरंत तुहका बनाए के देबे उ चीज खाए लिया। ये दिना थोड़ा हुआ कि अब वो अत्ता उमर के होई गए, हाँ, कुछ खाए के मन कहे तुहका मिलबे न करे, बनावे के पड़े। और कसा दिया है बड़कई जीजी तुहका कुछ जौन बनाए के नहीं देती। अरे छोड़ नईकी दुलहिन, अब उनका कुछ कहत बेकार है, इतने दिन से कहत कहत हम थकित होई गए ही, अब कुछ नहीं बोलित, जवन हमरे आँखें लाल धई दिया थी, हम वही खा ली थी। अच्छा अच्छा खा, खोबले खोवा वावा डाल के बनाए ही, देखा खाए खाए बतावा कसक बना है। अब जवन कुछ खाए के मन रहे तू हमरे खिया तुरंत चली आऊ, हमसे तुरंत बतायू। ठीक है ठीक है पतोहिया, अब तो कह दिए, अब हमका तिनको भर संकोच न लागे। अब हमार जवन खाए के मन कहे हम तुरंत तोहरे खिया चली आउबे, तू से कहबे तो बनाई के हमका दे देबे, हम खाबे बढ़िया से। ले ले पी लिया पानी, निहारा ना, निहारा ना, हमका होत है प्यार। अबे आज अम्मा का जनी कहाँ है, का जनी आज घरे में खइहैं कि आजो दूसरे खिया खाए के मन है। अउती निहार दीत खाए पी लेती, हम छुट्टी मिलती कि आजो दूसरे खिया जइहैं खाए। पतोहिया रे, ओ पतोहिया, का वाय करत है? अरे अम्मा, आई गई का? तुहिन का ओनातिन रही है, मैं कहती नहीं भैंसिया से कि अम्मा का जनी कहाँ है, अउती खाए लेती तो छुट्टी मिलती। काव बनाए हस जौन खा लिया है? काव बना है घरे मा? अरे अम्मा, वही बना है, सब पहिता रोटी बढ़िया आज बनाए ही, नान नान पार के खूब नरम नरम रही, वही लाइन कटा के बटोइन चुराए ही, रोटी पोए ही, भात बनाए ही, चला खा चल के बढ़िया मिर्चा कलहारे ही, और बढ़िया स्वाद बहुत आवत रहा, हम तो खावा है, और तुमहू चला खा चल के। सब पहिता मिर्चा खाओ तुम रोटी, हम ना खाबे ई सब, हमसे ई सब नहीं खाए जा, समझो? कई बार बताए दे, यही दिना खाना बिल्कुल न बना करे घर में, तो वही रोज रोज बनाए बनाए धरे रहती है, ओका खा तुम ही, हम तो ना खाब, हम जाइत है फिर। अरे अम्मा, के ये रोज रोज खाए जात हो, आखिर कौनो रोज जब कह दी मोहे पे, तो तुका नीक लाग जाए, तो पता चल जाए, तो लौट के आऊबू। हे मोटकी, तोहरी बिना नहीं है कि नईकी पतोहिया कि मोहे कह दिए, वो तो हमका खुदे कहा थे कि बड़कई अम्मा, जौने रोज तोहार खाए के मन जवन कुछ कहा करे, तुम आवा करो, हमसे बतावा करो, और हम तुरंत बना के दिया करो। तुम ही दे नहीं है झेंगा चोराइन, झेंगा चोट्टी नहीं है वो, तुरंत बना के दिया थे। जब जाए थे कबो गजरी के हलवा बनवत, कबो पकौड़ा बनवत थे, तोहरी बिना मूरी के झलरा, सब पहिता के झलरा और पालक नहीं बने बने धरे रहते। बढ़िया नीक नीक भोजन बनवत थे, जवने खाए के मन का है, तोहरी बिना नहीं मरी जन के खाना बनावते। हम जात ही होके कि अब खा तू जवन बनाए यहाँ। जा बूढ़ा जा, मांग मांग खा जाए के, मांग मांग खाए के आदत पड़ गए है, अपने घर के रूखा सूखा ना खाए सकबो, वही दूसरे के घर से मांग मांग चट्ठा मिट्ठा खाबो। जब कौनो रोज कह दे मोहे भी हमें घरे में तुका मिलत का खाए, तोरे घरे में नहीं है, तब हो जाबू सही, तब फिर लौट के आबू। बूढ़ा बैठे बैठे खाती, खाए खाए हुकुम डोलाए रहा थी हमका, खाए खाए हुकुम डोलाए रहा थी। जब देखे ई बनाओ ऊ बनाओ, खाए खाए भैंस हस होई गए हैं। अरे हे पतोहिया, छोड़ रे, छोड़, तो जितना खवाए नहीं, ओसे ज्यादा निकारे लिया थे। अरे छोड़ रे। नहीं, आज तो तू हमसे लाइन लेबू, आज तो तू हमसे खोबे लेबू। आज तो भाई कुछ नीक नीक बनवाए खावे, नइकई पतोहिया से कह दिया, आज बनाई डावे खीर पूरी। या मोरी मैया, मैया, ई का आय हम देखित है? अरे मझिलकी, ओ मझिलकी, या का आय रे? अरे छोड़वाओ रे, छोड़वाओ, आज नहीं मारिन डाए, आज हमका मारिन डाए, बहुत मारिस, बहुत मारिस, छोड़वाओ। अरे के छोड़वाए, के छोड़वाए? ये हाथ तो लगावे, हाथ तो लगावे, वही नहुक हाथ तोड़ दी थे। आई है खाए, बहुत प्याजी है खाए मा, अबही नहुक हाथ हम तोड़ दी थे। लाओ चली देखी तो हमारे अम्मा रोज घर के खाना छोड़ छोड़ के पहुँची रहा नइकी हियाँ, और देखी आज का बनाए है जवन आज खाए फिर पहुँच गया है। अरे दादा रे दादा, ई हम का आय देखित है भैया? आय, ई हम का आय देखित है अपने आँखी से? हमका तो विश्वास ही नहीं होत है। अरे नइकी पतोहिया, नइकी दुलहिनिया, जवन सबके मन के रोज नीक नीक बनवत खाए का, ई का आय करत है? आज सास के कहे ताई मारत यह आय, काहे के बरे मारत यह भैया? अरे भागा भैया, हमका तो हियाँ से भागइ दिया, नहीं पता लागे, गुस्सान उस्सान हुए, हमहू के मारे लागे। अरे तोई हियाँ का करत पतोहिया, आय? तोई हियाँ का करत? हमहू से गलती होई गई, हमहू आइ गई, अरे भागइ दे हमहू का, अरे भागइ दे। अरे हे सासू अम्मा, हमसे तो गलती होई गई, समझ में आवत है, हम हियाँ आइ गई ना। मुला तू तो हियाँ आई, यहाँ नीक नीक बनाए होइहैं, मंगतू नहीं, खातू नहीं। और चलित है हम भैया, जवन सक पहिता रोटी बनाए ही, हम तो खाए जाइत है। और तू खाए वाए के आई, ठीक है। अरे भैया, अरे हमका भागे दिया, हमका भागे दिया, नहीं पता लागे, नइकी पतोहिया हमहू के मारे लागे इनके सबके। अरे हे रे पतोहिया, देख हमार हथवा कसक होई गया, हमहू के लई चल रे, कहाँ से भागी जात है। अरे रुक, रुक। अरे आवा जा, आवा जा, वही पकौड़ा बने बने तुहू सबका खवाई, कहाँ चली जाती है? आवा, अबहीं तुहू के दी थे। अरे तो अपन पकौड़ा धरे रह, तो अपन पकौड़ा धरे रह, हमका तोहार पकौड़ा ना चाहिए, हमका जाए दे हियाँ से। अरे हमहू के ले चल, भागी जात है जल्दी जल्दी। अरे हे अम्मा, तू यही ठई रहा, वही पकौड़ा कौड़ा दी है नइकी दुलहिन तोहार, तो फिर खाए वाए के आऊ बढ़िया, हमका जाए दिया। अरे हमका पकौड़ा नहीं खाए का है, चल हमका सक पहिता रोटी दे दे, हम सक पहिता रोटी खाबै। तब बहिनी जीजी हरी देखू, देखू, अबे तो का खूब नीक लागत रहा सबका चाउमीन, पकौड़ा और सब्जी पूड़ी सब कुछ हुआ है। आज पता चल गई, घरे खाना आजो छोड़ के हमरे अम्मा चली आई यहीं खाए। आज अब का आदमी कहे बिना ना खइहैं, भागी आई हियाँ से। खइहैं का, पटका पटकी देख ली हुआ है ना सास पतोहिया के। अब चले घरे में खाए चल के सक पहिता रोटी अब खइहैं। नहीं अबे तक का कहो के बढ़िया स्वाद लेती ही बैठ के पकौड़ा उकौड़ा के। अब बहिनी जीजी हरी देखू सर्व गुण संपन्न पतोहिया इनके दू बिला की। भाई हमरे तो इतना गुण नहीं ना, हमरे थोड़े बहुत गुण है, भाई इनके बहुत गुण है, या गुण यहू है, देख लिया जवन करत ये है। तो बहिनी जीजी हरी बताई जरूर कि वीडियो कैसा लाग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो को हमरे लाइक कर दो और हमरे चैनल का सब्सक्राइब कर दो, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए, हम भागी जल्दी से हियाँ से।